मतलब कविता भी गावत ही। हाँ, तो हाँ। आप अवधी में कोई कविता सुनइहैं? हाँ, अवधी में हमार कविता है और अवधिये पे कविता है, अवधी के विकास पे कविता है। तो एक कविता हमार बहुत लोकप्रिय है, कई जगह अवधी सम्मेलन में हम पढ़े हन और बिटिया आपका सुनाइत है कि एक दिन अवधी अंग्रेजी में होइ गए हाथापाई, एक दिन अवधी अंग्रेजी में होइ गए हाथापाई, हम दुइनों में कौन बड़ी है छिड़ गए है लड़ाई, हम दुइनों में कौन बड़ी है छिड़ गए है लड़ाई। तो अंग्रेजी अवधी से बोली, तुम गंवार जट जाहिल, हमरे दम से टीवी, फ्रिज, कंप्यूटर और मोबाइल, और दुनिया हमरी मुट्ठी मा है, दुनिया के हम मालिक, हमरे दम से आज बने हैं बड़े बड़े वैज्ञानिक। यतना सुनते अवधी दौरी पकड़िस ओके झोंटा, और मूड़ झुकाइस बल भे कूटिस, हाथ पाँव मुँह टूटा। कहिस कि सुन प्रमाण देख, हम दुइनों मा अंतर है, हमरा कल्चर भैया बाबू और तुम्हरा तो मिस्टर है। हमरा कल्चर भैया बाबू और तुम्हरा तो मिस्टर है। अब हियाँ पे अवधी आपन तथ्य रख रही है कि तू नियर के माने पास कहो, तू नियर के माने पास कहो, हम नियरे कहिहन पास कही, और तू चटनी कहिहन सास कहो, हम पत के अम्मा क सास कही। तू चटनी कहिहन सास कहो, हम का नाम? हमार नाम ताराचंद तन्हा। हम हास्य कवि हैं और अपने अवधी बोली बानी के ताईं, अपने अवध की यही ज़बान, अपनी यही भाषा के ताईं हम लोग बड़ा संघर्ष, बड़ा प्रयास करत बाटेन। और एमा सबसे बड़ा योगदान हमरे अवधी विकास संस्थान के जो अध्यक्ष हैं उत्तर प्रदेश के, हमरे बड़े भैया श्री विनोद मिश्रा जी हैं, और उनके साथे हमारे बड़े भाई देश के बड़े कवि श्री सर्वेश अस्थाना जी हैं। तो हमरे सब मिलके अपने अवधी बोली बानी के उत्थान के ताईं, जौन विलुप्त होन जात बाय, वही के संरक्षण के ताईं एक बड़ा मंच खड़ा किन गए बाटे। और अबहीं जल्दिए में उत्तर प्रदेश प्रेस क्लब लखनऊ में हमरे सबके एक बड़ा सम्मेलन भवा है अवधी के, जेमा हमरे अध्यक्ष महोदय एक बड़ा सम्मेलन कइके और 20 जिला के जिलाध्यक्ष का नियुक्त किहिन हैं और सरकार के कैबिनेट मंत्री महोदय माननीय ब्रजेश पाठक जी के हाथों उनका सम्मान देवाइन है और नियुक्ति पत्र देवाइन है। और ये निर्देश भवा है कि आप अपने अपने ज़िले में जाओ और अपने यहाँ के विधायक महोदय से अयोध्या मंडल की खबरों से अपडेट रहने के लिए हमारे चैनल अवध ग्राम्य वार्ता को सब्सक्राइब करें। साथ ही अगर आप भी अपनी खबरें हमारे चैनल पर चलवाना चाहते हैं तो 9454834895 पर व्हाट्सएप करें और साथ ही हमारे चैनल को सब्सक्राइब कर घंटे वाली बटन ज़रूर दबाएं।